एबीसीडी एमन से केकरे आवत है? अरे हमरे आवत है, हमरे ज्यादा आवत है। तो इन खड़ा हो तब। सुनावा। ए फॉर आव, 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 आव। बी फॉर बाव, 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 बाव। सी फॉर काव, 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 काव। डी फॉर डाव, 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 डाव। ई फॉर भागो। ये क्या हुआ है ओए? और बच्चों, गुड आफ्टरनून सर। बैठ जाओ बच्चों। Thank you sir. बच्चों, आज हम आप सबको भूगोल पढ़ाएंगे। का रे चोट्टा, तै उठ, पहले उठ। का गुरुजी? का रे चोट्टा, ई बताओ तो चड्ढी पहन के कोचिंग में आए हमरे? गुरुजी, आपके जब कोचिंगिया होत रहे ना, हाँ। तब हमार साइकिलिया में फंस के पैंटवा फाट गया। उहे देख के लड़कियन मुस्कियात रहे। हम सोचे ना गुरुजी कि चड्ढी पहन के और मुस्कियाएंगे। एकदम पगले स्टूडेंट है हमारे तू। अच्छा बैठिए। काम पूर्व बताए सबके। अबे चोट्टा, तू खड़ा हो। सर जी, हम? हाँ, खड़ा हो। ये बतावा, ताजमहल के बनवाए रहा है? सर जी, ताजमहल मजनू ने बनवाया था। ये मजनू कौन है? सर जी, हमका ना पता, लेकिन पता ना के है। पता ना, नहीं उत्तर देते हैं। बैठिए। एबीसीडी एमन से केकरे आवत है? सर जी, हमरे आवत है, हमरे ज्यादा आवत है। तो इन खड़ा हो तब। सुनावा। ए फॉर आव, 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 आव। बी फॉर बाव, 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 बाव। सी फॉर काव, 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 काव। डी फॉर डाव, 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 डाव। ई फॉर भागो। ये क्या हुआ है ओए? यार, एक से एक लंठ स्टूडेंट हमें लगे यार। बताओ, कॉपी छोड़ के ही चला गए। आव आज यहीं बताउब इनका सबके, ज्यादा अनुवादी सीख ले याद गए। बताओ, ये कौन एबीसीडी नया मॉडल आए कि वो ए से आवा, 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 बी से बावा, बावा, बावा। डिजिटल इंडिया भाई, कुछ भी हो सकता है। चलिए, हम और का।